हाँ भाई, कहाँ मैचवा है हो? अच्छा, बड़की उसरा में? ठीक है, ठीक है, ऑफिस लौटा है, हम आवत ही है। ठीक है, रखा भाई, ये फोन काट के मैं जेब में डाल देता हूँ। थोड़ा कम खावा करा, हड्डी ऊपर होता है। हाँ, तबे हमरे आगे पीछे कुकुर मेड़राने। विक्रम भाई, विक्रम भाई, एक हम तोरे में बहुत बढ़िया शायरी लाए यार। सुनावा यार। फिर सुना, बजड़ी क रोटी पियरा क साग। वाह, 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 वाह। बजड़ी क रोटी पियरा क साग। वाह, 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 वाह। तू मेरा बेटा, मैं तेरा बाप। वाह, वाह। भाई, भाई। हाँ भाई। सुने मोबाइल ले यार। हाँ यार, ये है यार मोबाइल की, देखा। लड़की उड़की सेट करे कि ना यार? नाही यार, तू जानत हम लड़की उड़की चक्कर में ना रहित भाई। अरे यार, सही बतावा यार। एका सारे के बताए दी क्या, रोज रोज झूठ बोले जाते हैं। तोहरे बहनिया का। हाँ भाई, हाँ। अरे लै लेहा यार, इलाहाबाद वाला शमशान घाट तोहरे नाम कराए देबे यार। हाँ। अरे होइ जाए यार, बेल्हा देवी वाला पुला कहत है। अरे वो तोहरे नाम कइ देबे यार। चला ठीक है, हमका हल्के में लेत है यार तू। तू काहे टेंशन लेत है हमें रहते हुए? भाई यार, पैसो हमार दे देते हैं यार, 60,000 रुपया हमार, आप, हमका चाहिए, हमका बहुत जरूरत पड़ी है, इमरजेंसी आई है, तबे कहत ही तोसे। और इतना दिन से हम कहत ही तोका, कौनो हमरे बात के गौर ना करते। भाई, तैं रख फोन तो। ठीक है। ले यार, मोर मोबाइल पकड़त बताई। तू जब देखा तब गुजरी के यहाँ, जहाँ देखा तहाँ बेइज्जती करवावत रहता है, तोहार 60,000 रुपये का ले ले यही। अरे यार भाई, जरूरत पड़ी है तबे मांगत ही ना। हम तो काव ना सुनित बार बार, समझे? जा अपन हिसाब ले, तू पूरा करिया है ये। तीन, चार, चार, दुई, छः। एका पकड़ा, 60 पकड़ा। पकड़ा, 1000 ही। 60 ही है, 1000 ही है, 60,000।